जौन बनाएस मोबाइल जो इंटरनेट चलाएस, राम करै बउराए जो हमरे घर मा आग लगाएस। हमरे भोले भाले सैया पगलाई गइले हो, हमरे भोले भाले सैया पगलाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे। जब से ई मोबाइल फोन और खास करके स्मार्टफोन हम लोगन के हाथ में आवा है, तब से बड़ी सुविधा होइ गई। अब देखो, आजकल लॉकडाउन में कोई कवि सम्मेलन में ना हो रहे हैं, श्रोता ढूंढे ना मिले हैं, तबहूँ कवि लोगन की भड़ास निकर जात है ई फेसबुक और व्हाट्सएप के माध्यम से। तो बड़ा दुनिया पूरी जुड़ गई, बहुत जानकारी हो जाती है, बड़ा नीक है। लेकिन घर मा बड़ी दिक्कत हुई। घर मा दिक्कत यह हुई कि जब स्मार्टफोन पर हम लोग फेसबुक पर कोई बढ़िया सुंदरी फोटो लगा होए और हम लोग चैटिंग वेटिंग करत होई, पत्नी अगर गाँव की सीधी सादी भई तो बेचारी कुछ कह तो नहीं पावत है, लेकिन अलग बैठ के अपन रोना रोवत है। तो वह फेसबुक का और स्मार्टफोन का रोना कैसे रोवत है, ओकी बात का हम लिखा है, सुनो। जौन बनाएस मोबाइल जो इंटरनेट चलाएस, राम करै बउराए जो हमरे घर मा आग लगाएस। हमरे भोले भाले सैया पगलाई गइले हो, हमरे भोले भाले सैया पगलाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे। कि 24 घंटा जुटे वहे मा छोड़ के खाना पानी, 24 घंटा जुटे वहे मा छोड़ के खाना पानी, कुंटल भर के रहें 10 किलो रहि गे दिलबर जानी। और स्याठा जैसी होई गई देहिया झुराई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे। कि करवट तक ना लें, रात भर हमसे मुँह लुकवावें, करवट तक ना लें, रात भर हमसे मुँह लुकवावें। I love you लिखें वहे का हमसे पिंड छोड़ावें। बौखल पहिलेन रहें अब, बौखल पहिलेन रहें अब सिर्रियाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे। चाहे फेसबुक ऐसी चीज है जिसमें सब फंसत हैं बेचारे, चाहे जौनी उम्र के हों। कारण ये आजकल एक फेक आईडी चलत है और उका सब मजा लेत हैं कि 60 साल की मुई कलमुही इनका मन भरमाइस, 60 साल की मुई कलमुही इनका मन भरमाइस, हीरोइन जस सुंदर फोटो डीपी मा चपकाइस, हीरोइन जस सुंदर फोटो डीपी मा चपकाइस। वही की देखि कई जवानी लबलबाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे। होई गए मकई की फसल जवान, कि घर आजा निरमोहिया, बीच खेतवा मा परिगे मचान, कि घर आजा निरमोहिया। होई गई मकई की फसल जवान, के घर आजा निरमोहिया।